ए, का करी छिनार के, तू ही सब कहा थे यार, अपना सबे गाँव में बस लिहाड़े वाला उहे पाए है पदवी। अरे यार। जेवने कहती जाए, तोहे कहती लिहाड़ा, पियक्कड़, न जाने कौन कौन जानता है, आवारा, छिनरा, सब। कैसे एकर टैगवा खतम की जाए? पहले सुना। हाँ, है। है, है जुगाड़। हाँ, जौन एक ही स्कीम है, तोका बताओ, बहुत बढ़िया स्कीम है, अपना सब पूरे गाँव फेमस हो जाए, अब जान जाइए, हम सब पढ़ा लिखा है। अरे यार, अरे गजब यार। और यार, ये हो गया कि बहुत जानकारी रखी थी। हाँ, सही है। इज्जत बढ़ जाए। हाँ, एकदम यार, सही। सुना, वो दिन यार नहरिया पर से जात रहे। हाँ। कह नहीं आ जात, छिनरवन सारे में हम। अरे यार, वह कहा था लिहाड़ा वाला, हमका जान ला, जब सुनी ना, तो हमार एकदम मन खराब हो जात है एकदम। पूरा गौना में अपन सबके इज्जत ना रही यार। अरे यार, बिल्कुल इज्जत ना है। ओकी गए दादी मेरे कहा के, या देखा लखैरवन सारन घूमत हाँ। उहे बतिये कहा थे। पहले सुना, एक चीज है, एक चीज भाई, बहुत अच्छा ट्रेंड चल रहा है अपने गाँव में, क्यों नहीं करे यार? अच्छा। अगर कई लेम ना, कसम भगवान, अपना सबे फेमस हो जा, गाँव वाले बहुत इज्जत करिए, हर घरे बैठे ही हैं, जानता है। तो यार, ओका करा, फिर देखा जाए। करा तुरंत। अरे, ऑनलाइन के जमाना है, हाँ। मोबाइलिया हम लेहे नहीं, हाँ। जानता है? हाँ। वो ऐसा है ऑनलाइन कि जौन चाहा बुक करा, और ये घरे बैठे बैठे सब कुछ, चाहे चड्ढी, बनियानी, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। बिस्कुट, मतलब हर खिलौना। हाँ। अरे सब मेहरारू के लिपस्टिक टुकली सब आ जाए। अरे यार, तब तो बहुत बढ़िया मंगाओ भाई। सही, सही। यार। वो जानता। यार भाई, एकदम बिल्कुल सही। वो पैसा जानता है, घरे आके देख पड़ा था। हमारा व्यवस्था है। और गाँव वाले बहुत इज्जत देंगे कि यार देखा, यानी भले घूमत रहन, लिहाड़ापन रहन, इन्हन की जानकारी बहुत, या बहुत इज्जत देंगे, एक जान ले भाई। तो भाई, का कहता है तुरंत करा, तुरंत। तुरंत करा, तुरंत करा। तोरो एमा है? हाँ, हाँ। लेकिन एक चीज है, हाँ। पैसवा नहीं है बराबर। अरे यार, पैसा हो जे, पैसा के टेंशन जिन ले। देखा, सबका बराबर लगावे के पड़े भाई। देखा, पहली ऑनलाइन बुकिंग करब, ठीक है, और सबका बराबर लगावे के पड़े, और पूरे गाँव बतावे के पड़े, हाँ। हाँ भाई। सही बताओ भाई, कहूँ ना सामान तो पैसा हम अरे, पक्का है यार, हम हमरे दोस्तों वोस्तों सब करे, हाँ, जौन हुआ लग गए रहे, तुकाराम फकीरवा अरे हाँ, अरे करत इनका उन्हन। अरे, उन्हन सब मंगावत हुई थे। हाँ, चला, ठीक है, फिर बुक करा। हम पैसा देबे, देबे। देबे ना? बुक करा, फिर बुक करा। तू कह लेबे ना? हाँ, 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 पैसा हुई। कोनो दिक्कत परेशानी? अरे यार, ना, ना, यार। ना? बस ठीक है, पहले मोबाइल बुक करी। हाँ, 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 मोबाइल करी। आईफोन नहीं, पहले सस्ता कीन जाए यार। करा, करा। आईफोन के कहाँ पैसा हबे? मतलब कहाँ है? 1.5 लाख का आईफोन है। अरे नहीं यार, करा दूसर। 10-20 हजार के वाह, वाह, 1.5 लाख का है कि वो बताओ। चार चार कमरा में घर बन जाए यार। हाँ, तो ओकर सुना, सस्ता लावा करी, पहले आवे, पूरे गाँव बताई यार। हाँ। ठीक है। ये खोल दीने है, ठीक है। बस ऑनलाइन देखा, देखा, चेक करा, ई वाला सही है फोनवा? हाँ, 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 सही है। हाँ यार। यार, इसमें देखा पहले 6 जीबी रैम है यार। हाँ, अरे, ई वाला फोन है यार, ई चाकल बा यार। अरे, ई उहे अटे वीआईपी कंपनी वाला अटे यार। ये पहले वो जाकर ये वाला कह लीजिए जाता, इनमें स्पेसो बहुत है। हाँ, हाँ। ठीक है ना? वो मार जे। अरे यार, कितना है? 6.7 इंच का तो है ये यार। अरे, जब हम ना एक बढ़िया ले ले, हम धर लीजिए। अरे, लिहाड़ा वाले टैग से तो बढ़िया यार, लिहाड़ा वाला टैग कट जाए। ये यार, बहुत अच्छा कसम यार। भगवान, फिर जहाँ जा बाजार में आ लिहड़वन घूमत है। हाँ, बस सुबह बात जानता। सारा कहानी है। ए, या देखा बुक करे, कैश ऑन डिलीवरी करके, ए, या। ओके यार। कब आवत है ये? अबे यार देखावत है, 5 दिन में आए। और चला सब मिलक बता दी, जानता है? हाँ। सब मिलक, सब मिलक बता दी, जौन अपना से एक लिहाड़ा कहा थी। हाँ। सब मिलक बतावा जाए। चला, ज्यादा बोले चलबो करा। लिहाड़ा वाला टैग अपन खत्म करे का। हाँ यार, बहुत लिहाड़ा। कसो लिहाड़ा का हाल है? कहाँ तू सुबह इहाँ घूमत है? अरे यार, एक दिन बोला यार, एक दिन बोला हमसे, बहुत आगे की चीज है, जानता है। तनी इनका बतावा तो। देखा था जी, बैठ के बस ही पत्ता, पत्ता हुआ है पूरा दिन, और कुछ नहीं। ऑनलाइन कुछ जाना थे? ऑनलाइन कुछ नहीं जानते। कुछ नहीं जानते। कुछ नहीं पता है हमका। कुछ नहीं पता, पहले सुना। हाँ। या देखा, मोबाइल, देखा, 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 5 दिन बाद आए ना, तब इज्जत देबे कि हाँ। देखी थी, वो देख ले। हाँ, देख ले, जानता है। हाँ, तू बतावे चला, हाँ। चला, 5 दिन बाद मिली। हाँ, यार, ये देखा, कहे ना, उनका दिखा दी सिलेंडर। लिहड़वन तो उन्होंने तो राम है कि बात, बस ये ताश, गांजा, दारू, ये सब चला था। तो अब यार ज्यादा ना बोला। ऑनलाइन जाना थे। जमाना ही है। अरे यार, इनका सब कुछ पता है यार। पहले मोबाइल देखा, देखा भाई, देखा। मोबाइल बुक करे है यार। हाँ। 5 दिन में आए, तू ही सबे इज्जत। और सुना जाए, जौन खरीदा, कौन आए घरे? ना, लिहाड़ो वालों के ऊपर हमका भरोसा तनिको नहीं। अरे देखे, 5 दिन बाद, हाँ, 5 दिन बाद कह ले, हाँ, तू भरोसा देख। ठीक है, देख, जाए दे यार। हाँ। भगवान, तेरी लीला 5 दिन बाद। यार, अब लागत है, गाँव छोड़। का हो लियाड़ा? अरे सरवा, यो अरे, सब कहाँ ठीक है, ननकैन कहता है, लिहाड़ा, लिहाड़ा। यो, यो भी सब ननकैन। कैसे हम जाना लिहाड़ा है? मार बेटा। अरे अम्मी, अरे ये तो सब कुछ मंगाऊ बा, तब तू जान जाओ, 5 दिन बाद ना, 5 दिन बाद हुई, 5 दिन बाद घरे आया, ऑनलाइन आए, हाँ, ठीक है ना? ऑनलाइन जाना थे। ऑनलाइन सब आए बेटा। ऑनलाइन तो सब। अरे लिहाड़ा तो अब का जनबे, जनबे भैया। हाँ। कब आए आप पार्सलवा? आज के दिन तो रहा। हाँ यार, दिना तो आ जाए यार, कहिया ना आवे, जानता है। सही चेक करा। चेक का करी, जानता है। अरे, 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 यार। जरूर, जरूर, जरूर। हेलो। हाँ, हेलो। भैया, पार्सल बुक करे रहे हैं? हाँ, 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 करे रहे। अरे, कहाँ आवे क्या है? अरे, बस वही बेवड़ा वाले मकान पे पूछ लेबा ना, गाँव में आके तुरंत बता दिए। बेवड़ा मकान है, गाँव है? अरे नहीं, बेवड़ा मकान का बोला मतलब सबको पता है, जानता है कि मत पूछ बेवड़े जैसा भी बस। अच्छा, यार, केहू पूछ लेब ना? भी पूछ ले, बता। अरे सुना, बेवड़ा थोड़ा ना अगर पता लगे ना, बस पूछ ले लिहाड़ा। पूरा गाँव ना तोका पहुँचा दे लिहाड़ा के लगे तक। चला ठीक है भैया, आवत है। ठीक, ठीक है बाबा। ठीक है भैया। आवत। ये सुनो, कहाँ डिलीवर का करेगा? अरे यार भैया, नहीं, ओ था बेवड़ा है, हाँ, क्यों, का गौना में? बेवड़ा, हाँ। नाम का नहीं? हाँ, दो ठे यहाँ बेवड़ा, साढ़े तीन ठे यहाँ ताश खेलत दिन में बैठा रहा, तुम नहीं, नहीं है। हाँ, बुक करे यहाँ यार, ये ले घर ताई बता देता, बड़ा दूर से आवत है, हेरा सही है, बुक कइल हन का यार, उन्हन कहत रहन साले बुक करे के, हाँ, पैसवा कहाँ से पाएन है? अब हमका का होता है यार, हमसे ऑनलाइन पेमेंट करे हैं, कैश ऑन डिलीवरी है? कैश ऑन डिलीवरी है। ओ, ये तब आ चुका है, चला दे दे, लेकिन पउबे ना पैसा हमको। अरे यार, ऐसे ना करा यार, नहीं तो हमारे मालिक पगार काट ली है यार। हाँ, सारे कलाकार हैं। चला, कहाँ बा भैया घर है यार? बस ऐसे चला, आवा लिया चलता ही तो का। चला, चला भैया। आवा। बहुत जान ले हमारे। आवा यार, बैठा है। कहाँ है यार, उन्होंने क्या? पैसा ना मंगाए ले हैं, कैश ऑन डिलीवरी दी है ना कुछ, वह देख के। भैया पार्सल ऑर्डर करे रहे हैं। अरे बस, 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 बस। अब गाँव वाले का खाने का व्यवस्था करें यहाँ। क्या सबका हटा जी। अरे, आवा, आवा, आवा। ऑर्डर करे यहाँ व्यवस्था ना ए, ए, ये सब हटा यार। पहले, पहले। ऑर्डर कैसे हो गया? ए, बुलाओ, बुलाओ। भैया, भैया। या, या, या। ताली पीटो। ताली। ए, मारा, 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 मारा। ए, मारा, मारा। मलवा। पहना, पहना, माला पहना। ए, ए। हलवा नहीं कह रहा यार। यार। दे दे भैया रे, इतना दूर से वही बिना ताए। अरे यार, रुक जा यार, पूजा की है यार। भाई, भाई, तो बड़ा व्यवस्था व्यवस्था टाइट करे यार, पहली बार मंगाए हैं। आ जा, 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 भैया, रुक जा, पहले पैसा दे दे। हाँ, पैसा दे दे। बिना पैसा के ले अरे भैया, रुक जा, पैसा दे दे। खत्म रहा था यार। पहली बार आया। रुक जा यार, चढ़ाए उढ़ाए ले, जानता पिगाड़ू वाला अपन अब खत्म कर। गाँव में इज्जत यार, भैया, हमको पैसा दे दे यार, चला जाइए। अरे, अरे, रुक जा यार। अरे, अरे, हाथे में पकड़ा। हाँ, पकड़ लेते यार, ऐसे पता ना का करता, उझाई उझाई करता का हो? उझाई ना, पहली बार ना यार। अरे, पहली बार आया, पहली बार हमरे गाँव डिलीवरी आया है। हाँ। ए, जय हो, जय हो, जय हो। रुक जा, अबे बहुत कुछ बाकी है यार। बस कर भैया, पैसा दे दे। ए भाई, सब ना करा यार, कमाए उमाए देबे कि नहीं? ई गाँव वाले हैं, तोका लड़ावत हैं यार। अरे यार, अब का करी, पैसा फंसा है भाई, ना करब तबो दिक्कत है। कौनो पैसा ना फंसे यार, तोहार बतावत पैसा तोका बहुत दे। बस चेक करा के तोका दे, कहा बस। या। यार भैया, यार, जल्दी करा यार। रुका यार भैया, तू ही ना अरे, समझदार। समझदार तू ही ना। पी, पी। रोल वोल आए बे? हाँ, ढाई, ढाई, ढाई। एक गोली भी ले यार। अबे रुक जा, अबे एक एक काट बे। अरे, अबे ठीक है यार। काट, काट, काट। बस जान ले। केथा से काटी भैया? बस या बा, अपने लगे औजार यही से घुसेड़ दे बस। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे का गाँव वाले खौबे हैं सारे, हमेशा अपने सब लिहाड़ा कहती ना। हाँ, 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 बस, बस, बस। जान ले, चढ़ गया, चढ़ गया, चढ़ गया। अरे जब लाए ना लावा, काट ली यार। अरे नहीं यार, अरे यार, कैसे यार? अरे पहले पैसा दे। अब खोला। खोला पहले। पहले हो, पहले देखावा। अरे पहले पैसा दे। अरे मार दे। पेमेंट करा पहले। बोला भैया। स्कैनर कर, कहाँ बा स्कैनरवा? ई बा, या, या। स्कैनर यार, इनका जाना। कौन नंबर बोल दी है, हो गया। हाँ, चलो ठीक है। देखा, देखा, पहुँचा? हो गया, हो गया। टन्न से पहुँचा, बोला हुए। आ गया, आ गया भैया, ला। आ गया। चलते भैया। अरे, अबे, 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 रुक जा, अबे, आराम से, आराम से। पहले हटाओ। पहले हटाओ, एकदम आराम से। चलिए भैया। अरे तो मोबाइल आ की, अबे जाया ना। हाँ। का कहा था, का बुक करे रहे हैं? ए, ए, अरे भैया, मोबाइल बुक कहा, देखा ऊपर लिखा रहा मोबाइल। चौदह पैदा भा का जोन बुक करे हुआ ईटा। अरे ईटा तो मोबाइल, कबो ईटा तो कंपनी बेचे? हमरे कंपनी चाहे ईटा लेवे, पाथर लेवे, गिट्टी लेवे, पहले सुना। मोबाइल भैया हमार बदल के हमार पैसा हमका लौटावे के पड़े बस भाई। भैया पैसा हमरे खाता में नहीं जात, कंपनी में जात है। अरे तो कंपनी से जान, लेकिन तुहिन तो आया है लेबर है ना। भाई, रिटर्न मारते हैं ना। पैसा हमारा। इनका पहले पकड़ा। तेल अब चालू करा। हाँ। अरे यार भैया, यार तू सब मेरे अरे कुछ ना, हम कंपनी ना जानित भाई, हम तो पहले मारा। मारा जाए बस। कहाँ कंपनी क्या मरावा के इनका पहले पेल। अरे! का मंगाया? बर्बाद हो गया। चला यार, ये लोग कुछ नहीं भाई। अगली बार आए यार। अगली बार आए, अगली बार। चला, चला यार। चला यार, यार। वाह, खरी छिनार के।